जनी कहाँ चली गई हमरे बूढ़ा, अउती खाए पी लेती, छुट्टी पाए जाई बर्तन मान धोए के। अबहीं ले का जनी कहाँ हैं, देखाइन नहीं परी हैं। अब कहाँ हम बलावे जाई, किससे पूछी? यह देखा, बैठी हैं चौधराइन यस खटिया पे चढ़ी के। कौनो हया लज्जा हइये नाई बाय। द्वारे खटिया परी रहे, बाय के बैठ जइहें वही मोटकना। अब बताइत है इन्हें भतार काटव का। मोटकना, हियाँ द्वारा बैठी है खटिया चढ़ी के। कौनो हया अकिल वकिल तोहरे कि नाई? जस मोट के अपना है, वैसा मोट बुद्धियो भगवान तोहार दइ दिहे हैं। बहरवा आए के बैठ गए चौधराइन बन के। अरे सासू अम्मा, तुम हियाँ रहे ना, तो हम बैठ गए नहीं। द्वारा खटिया परी रहे, केहू रहा नहीं द्वारे मुहारे, हम कहन केहू आवे, कौनो चीज उठा उठा ले जाए, तो वही के नाता बैठ गए रहे, नहीं तो हम बैठत बैठत नहीं हम द्वारे। अच्छा, वो तो चलो, चलो हटो, बैठा दियो हमका। आ जा, कुछ बनाया ना हो खाना वाना, तो लइके आओ जाए के। भतार काटो कहूँ का। अब अपन शकल हमका कम देखावा करो, जानियो? अब खड़ी न रहिया हियाँ कि मुँह बना के जइहा, खाना वाना लइहा, खाई वाई, भूख लाग है। कि खड़ी होई के अपन शकलिया देखाए के हमार पेट भर देबे हो। का जानी बहिनी, कौन गलती होई जात है हमसे कि बूढ़ा हमरे ऊपर हरदम खफा रहत ही। कुछ कहबो बताओ नहीं करती कि कौन गलती हमसे होई जात। अब बता दिया तो गलती सुधार ले बहिनी, दोबारा ना करी। लेकिन बतैबो नहीं करत ही, वैसे चिल्लाए लागत ही, बोले लागत ही। हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। देखत ह बहिनी, खाए खाए के मोटान चर्बियान चली आवत हैं। 10 साल होई गए बियाहे का, अबहीं ले लड़िके परिके नहीं भए, अबहीं ले कोख नहीं खुला इनके भतार काटा मोटका नाव का है। अब खाए पिए में कमी नहीं रखी हैं कि तनिका दुबराए पतराए तो के जाने लड़िके परिके होई जाए। चर्बी बाढ़त चली आवत है, कहाँ से लड़िके परिके होई हैं? अब बहिनी गाँव कोरिया जाइत है, सब ताना बोली मारत है। जी के अबहीं साल भर बियाहवा भए है, तिकरे लड़िके होई गए हैं। आ हमरे देखा अबहीं कौनो वहाई नहीं है, 10 साल होई गए पूरा। ए काकी, का बा पूजा बिटिया, कौनो काम है का? हे काकी, अम्मा पठाइन है कि जा काकी के बलाए लाऊ, सोहर गवावे का है। हमरे भौजी के लड़िकवा भवा है ना, तब आज छट्ठी है, तो वही नाता अम्मा कहिन जा काकी का कही आउ जाए के यहाँ अपन सोहर गावे खातिर। अरे पूजा रानी, ई तो बड़ी खुशी के बात है। अब्बे हमहू अपने सासू अम्मा के साथे अउबे गावे खातिर सोहर, तो जौन है तोहरे हियाँ। ए काकी, खाली अम्मा तुमहिन का बलाए हैं, भौजी का लइके ना आयो। अम्मा कहिन है मिनहा कइ दिहो, जब भौजी तैयार होइहैं आवे के तोहरे तब। काहे पूजा बिटिया, कौनो गलती होई गए हमसे का, जौन अम्मा कहिन तो है कि मिनहा कइ दिहो, भौजी आवे के तैयार होइहैं तब? गलती पूछत हो मोटका ना, आज तक का तोरे समझन में नहीं आवा कि कौन गलती होई गए है तुमसे, हैं? 10 साल ब्याहे के होई गए है, अबहीं एक्को लड़िका नहीं भए हैं, तो के बलाई तुमका बाझिन ठाठिन का कहूँ? अपने घरे केउ बलाए तुहैं? केउ ना बलाई तुमका, ऐसे तू बैठी रहो। अच्छा सासू अम्मा, खाना खाए के बताओ, कैसे बना बा? तोहरे पसंद के बनाए हन कुल खाना। नवा तो खाबे करब मोटकना, लेकिन एक आध ठो जो लड़िका पैदा कर देतू तो और खुश होई जाइत अपन। तो तुम नोनो रोटी देतू बनाए के, तो हम खा लीन के खुशी खुशी, हमका बड़ी खुशी रहत, जानियो। लेकिन तुमसे का कही अब हम, जहाँ जौनी वरिया जाए तो तौनी वरिया बस यह कुल सुने के मिलत है कि 10 साल होई गए इनके पतोहिया का, अबहीं एक ठो लड़िका उड़िका नहीं भए हैं, जान पात बझिनै रहि जाए। अरे अब ये कुल मेर न सुने के मिले। तुमसे बात करे आखो सब आवत ही दुलहिन, आ सबके देखो लड़िके परिके होई जात हैं सुंदर। तुमहिन का जानी काहे लड़िके उड़िके नहीं होत हैं। तनका कम खाओ पियो, अपन शरीर के चर्बिया घटाओ, तब लड़िके परिके होबो करें, दिनों दिन मार चौड़ियात चली जात हो। अरे सासू अम्मा, का हम नहीं चाहित कि हमरे लड़िके उड़िके होई जाए? और कहाँ मार खाए खाए चौड़ियात चली जाइत है, जौन मेर तुम बोलत हो सासू अम्मा। अब नहीं होत लड़िके तब का करी? और जब भगवान चाहिए तब होए, अपने चाहे को थोड़ा कुछ होत है सासू अम्मा। अपने चाहे हुए लागत तो का ना रहा दुनिया में, सब खुश है ना रहे। देखियो घर द्वार आपन, हम जाइत है सोहर गावे, दूसरन खिया गवहिन का है हमका, अपने खिया को थोरो गवाए मिले कहियो तोहरे रहत। अब वह छटकी पतुआ हमार आवे तो चाहे भले नाती पोता सुख पाई जाई, नहीं तुमसे तो उम्मीदे खतम हुआ चला जात है। 2-4 साल बीता, 5 साल बीता, हम सोचेन चलो अबहीं नवा नवा है, बियाह गौन भय है आपन, अबहीं कौन जरूरत है लड़िके परिकन का। हो देखो 10 साल बीत गए, लड़िकवे न भए एक्कौ। मोटकना बैठो आपन अकेले मारो आराम करो। देखत ह बहिनी, के समझावे बूढ़ा का कि कुल अपने हाथे नहीं होत है, अपने हाथे हुआ तब का न रहा। का हम नहीं चाहित हमहू महतारी बने के शौक है, लेकिन का करी बहिनी, जब नहीं होत लड़िके परिके, अब का जानी काहे नहीं होत है। इतना रुपयो तो नहीं है कि जाई डॉक्टर वाक्टर का देखाई जाए कि कोनो कमी वमी तो नहीं है, लेकिन अब का बताई बहिनी, देखो हरदम में ताने बोली मारा करत हैं, जान पात हम बड़े शौकन से लड़िके नहीं पैदा कर रहीन हैं। का भा मोटकिया, काहे इतना दुखी होए के बैठी है? कोई कुछ कहिस है का? अम्मा कुछ कहिन का तुमका? और का कहिहैं अम्मा तोहरे? वह लड़का के ताना हरदम मारा करत ही, बाझिन टाठिन हरदम कहा करत है। हमहू थकि गएन उनके ताना सुन सुन के। एतना उनके सेवा पानी करित है, कुल करित है, हरदम में दौरी रहित है, जौन चीजिया कहत है तौन तुरंते करित है दौड़ के। लेकिन देखा वही एक ठो लड़िका नाई होत है, वही के मारा देखत हरदम में खफे रहत ही हमसे, रिसहीन रहत ही हमसे। ई नाई कब्बो प्यार से लाओ दुई टोक हमहू से बोल दिए, हमहू मनइन त होई, लेकिन काव कही अब तुमसे। तू दुखी ना हुआ मोटका, कहे दे अम्मा के जौन कहत हैं, जानियो, तू उनके बात पे ध्यान ना दीन करा, तुहें जौन करे के रहत है तौन तुम कई दीन करा उनके सेवा पानी, और जब लड़के पड़के हुए के होई तब होइहैं। हियाँ मनई के देखत है 20-20 साल ले नहीं होत है, 20 साल बाद लड़के होत हैं, कौनो जरूरी नहीं भाई तोहार कौनो उम्र निकरि गए है। जाए दे अम्मा का ताना मारे दे, उनके बात पे ध्यान ना दियो, और दुखी ना हुआ करो यार, तुम्हारा का दुखी देख के हमार उनका नीक नहीं लागत है, जान लियो, तुम खुश रहत हो तब्बे हमका नीक लागत है। हम तो तुमका नहीं कुछ कहे जाइत, हम तोहार परिवार आन ना, हम तो नहीं तुमका कुछ कहित है, तो अम्मा कहे कहे तू एतना जौन है दुखी होइ जात हो। देखा अम्मा बोलत हैं, कहत हैं कौनो चीजिया ताना मार, दुख तो होता है मन का हमरे, लेकिन अच्छा उनहू का रिसियाब कौनो गलत नहीं है। वो का करें, परेशान रहत है भाई, सबके देखत हो लड़के पड़के होत हैं, जात ही सोहर ओहर गावे, तो गाँव के मेहररुअन का जनते है ताना बोली मारा करत हैं, तो वो वही नाता आइके हमरे ऊपर भड़ास उतार देत हैं। आ जौन हम काव कहत रहिन कि कहूँ से पैसा के इंतजाम जब कइ लेते तो चला जात डॉक्टर के लगे, आपन दुनो जने जाँच करवा लीन जात। देखा जाए अपने दुनो जने में तो कमी नाई है, कमी वमी हुआ तो ओकर इलाज करवा लीन जाए। का कहिउ मोटका ना? हमरे बेटवा में कमी है कौनो? हैं? हमरे बेटवा में नहीं कमी है मोटका, तोहरे में कमी है, तोहरे में। जौन ई खाए खाए चर्बियान है ना, यही के नाता लड़के नाई होत है। तुमसे कतने दिन से कहित है, तनिका कम खावा करो, आपन वजन कम करो, चर्बी कम होइ जाए तो लड़के पड़के होइहैं, लेकिन तुम सुनत नहीं हो। अरे अम्मा, ओकर कहे के मतलब ई नहीं रहा, वो हमरे में कमी नहीं बतावत रही है। ओकर कहे के मतलब कि दुनो जने चला जाए, अपना जाँच करवा लीन जाए। तो बतिया तो सहिया कहत है अम्मा, काहे वही का कहत है कि वही के कमी है, हमरेउ कमी निकर सकत है। ये में नहीं कहा जात है अम्मा, अब तुहार हम बेटवा आन तो तुम अपने बेटवा का कमी रहे तो ओका अपने बेटवा कमी मनबे न करिहो तुम, ये में नहीं बोला जात है अम्मा। और हरदम ये में न बोला अम्मा, वह मनई आ देखत आने घर का आया है, अपने सबके सहारे तो हियाँ रहत है। अब वो यही में हरदम बोलिहो दुखी रहे तो कैसे जौन है वो कौनो चीजिया कइ पाए। अरे घर में सुख शांति बनाए रखा अम्मा, जब होए के होए तो होए लड़िका परिका। और काहे मारे ता टेंशन लियत हो? हाँ बेटवा, अब तू यही मोटका के वरिया से बोलिहो ना, हम तो गलत बोलते हैं बेटवा, बस तुम सही है, तुम्हार मेहरारू सही है। जाओ आज के बाद हम कुछ कहबे न करब, जौन तुहार सबका मन कहे तौन करो, का करे का है, हमका कौन जरूरत है? अरे होए लड़िका परिका चाहे न होए, अब जौन ताना बोली सुने के पाइत है तौन सुना करब, का कइ सकित है हम, केहू के मुँह तो पकड़ न पउबे। देखा माई, हम मेहरारू कोरिया से नहीं बोलित है, और न हमका तुमका कौनो चीज हमें बोले का है, हमार महतारी है, तुम्हार इज्जत करित है, तो इके मतलब ई नहीं है तुम जौने पाओ तौन सुनावा करो। अरे लड़का पड़के नहीं हुआ तो तब काहे के तुम मारू करे पीछे परी हो? माँ इतना ज्यादा परेशान रहत हो, जे ताना बोली मारत तो तिका बोले दियो, का कइ सकत अपने हाथे है उ? अरे जब हुए क होई तब होइ जाए, ना हुए क होई ना होई, काहे इतना परेशान रहत हो? अब माई हो, ज्यादा परेशान न करो। छोटकी पतोहिया तुम्हार बम्बई रहत, अबहीं तक कबहो का 5 साल होइ गए बियाहे का, अबहीं तक लड़का पड़के नहीं भए, लेकिन कब्बो तुम उनसे नहीं कह पायो है, कब्बो उनका बाझिन ठाठिन नहीं बनाए पायो। जब देखो तब हमरे मेहरारू का तुम ऐसे बोला करत हो, तो माई तुमका ऐसा लागत तो कौनो बात नहीं, हम तो रहब अपने मेहरारू कोरिया से माई, हमको थोड़े ओकर साथ छोड़ दिया भाई, हम वही के साथे रहबे, लड़के पड़के होइहैं तो ना होइहैं तो हमका कौनो दिक्कत नहीं है। तो हमरे तरफ से अम्मा से अपने झगड़ा ना करो, हम ई नहीं चाहित कि तुम महतारी बेटवा झगड़ा करो। और जौन कहत बोलत, हमका बोलत कहत है, तो चुपाई मारे रहा करो। हम सुन लिया, अब हमका कौनो सुने में दिक्कत नहीं है। अब जब नहीं होत लड़के पड़के ओकर ताई बोलत है, वो सुने के पावत ही ताना बोली, गाँव मेहररुए बोलत हुइहैं, तब का करें? आवत ही तो हमरे ऊपर भड़ास उतार दियात है, तो ओके ताई झगड़ा ना करो, हम नहीं चाहित कि तुम महतारी बेटवा झगड़ा करो। मोटकना पहिले आग लगाई दियो, ओके बदिया फिर जौन है कहि दियो, हम नहीं चाहित है महतारी बेटवा झगड़ा करा। भाई बैठ के इनका कान भरत रहे तब नहीं सोचे रहे कि जौन है झगड़ा करिए महतारी से अपने। और जो वह तुम चाहत हो तो वह अपन करत है। अब खुश हुआ, जाओ अपने घर में जाओ, कमरा में बैठो जाए, खुश हुआ दोनों परानी। जाओ, हमरे लगे बैठे क कौनो जरूरत नहीं है, हट जाओ हमरे निगाह के सामने से दोनों जने, अब हमसे बात ना करो। चलो मोटका, चलो यहाँ से, चलो तो। ये सोझे बोले वाली मनई ना आए, जाने, इनका ऐसा आदत रही है, नहीं तो लड़के पड़के नहीं होत, ओकरे खातिर हरदम में ये किचकिच मचाए रहत, घर में सुख शांति से रहि नहीं पावत है, का जानी का हो। देखत बहिनी, ई हमार बेटवा है बड़का, देखत कौनो मेर हमका बोली के गवा है। अरे मोटकनी जौन नाई तौन कराई देई घर मा दादा। अरे दादा हो, सबके ताना बोली तो हमहिन सुने के पाइत ना, गाँव में जब बहरवा जाइत तब का हमका नहीं दुख होत है, हमहू के दुख होत है। अरे आज एक ठो लड़िका होइ गया हुअत, कम से कम चाहे बिटिया चाहे बेटवा कुछ होइ गया हुअत, कोख खुल गया हुअत, कौनो हमका दिक्कत नहीं रहा है का? हम ई नहीं चाहित कि तोरे बेटवा हुए खाली, बिटिया ना हुए। अरे अम्मा, ए अम्मा, देखो को आइगा। अरे बेटवा, तुम कब आई गयो? फोनो कई के नहीं बताए बेटवा कि तुम आवत हो दुलहिन के लइके। पाए लागी अम्मा। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। अरे छोटकू, तुम कब आई गए? का फोनो कई के नहीं बतायो कि तुम हमार देवरनिया लइके आवत हो तुम? पाए लागी भौजी। अरे भौजी, कहन सबका सरप्राइज दे दे चल के, जौन हवे फोन कइके बता दी तो तुम सब जनी इंतजार करतू, बस इंतजार नहीं करत रहू। अब देख के सामने देखो कितना खुश हो सब जने, कितना नीक लागत है। खुश रहा, खुश रहा छोटकू हमार। जाई जौन हवे आरती के थाली ले तनका अपने देवरनिया का आरती उतार ले, वैसे तुम्हरे भैया के बुलाए लाई कि चलो देखो, चलो छोटकू आई गए हैं बम्बई से। दुलहिन, एक बात बताई तुमका, ये जौन भैया रही तुम्हार जेठान रही हैं, और इनके लगे जौन हवे थोड़ा दूर इनसे रहियो, इनके लगे बैठे उठे ना जाइयो ज्यादा, अच्छा? और इनसे ज्यादा बोली बतुआयो ना, और जौन काम रहे तौन काम कइके अपने कमरा में रहियो, इनके लगे ना उठे बैठियो, अच्छा? ई काहे का सासू अम्मा, दीदी लगे काहे ना बैठब उठब? कोनो बात है का? ए सासू अम्मा, तनका हट तू पीछे, तो अपने देवर देवरान का आरती उतारी लिए थे तनका भाई। कहाँ, कहाँ आरती उतारी लियो? हे लाओ आरती थाली हमका दियो, हम अपने पतोहे बेटा का आरती उतारी लिया भाई, जानियो। तुम इनके सबके सामने न परो, हटो हियाँ से तो, हटो। अपन परछाई न परे दियो हमरे छोटके पतोहे के ऊपरा, जानियो। दूर रहा तुम, दूर रहा हमरे पतोहे से तो। नहीं अपना जस बाझिन ठाठिन हो वैसे वहू को बना दिया, तोहार परछाई पर जाए तो। हटो हियाँ से तो। आई है बहुत आरती उतारे आई हैं। चली जाओ, हमरे पतोह के ऊपर परछाई ना पड़े तुम्हार। ई जाने रहे हो, बताए दीत है। चलो हियाँ से हटो, भाग यहाँ से, भाग। ई कौन मेर बोलत है रे माई भौजी से? अरे लड़का पड़का नहीं भए तो उनका वहाँ कौनो गलती है? तुम तो जाने मेरे भौजी का बोलत है माई, यहू मेर बोले के चाही। अरे जब हुए क होए तब होए, ना हुए क होए ना होए, वहाँ भौजी का करें? अरे बेटवा, तुम नहीं जानते हैं इनका मोटका नौका, खाए खाए चर्बियाई गई है, तो लड़का पड़का कहाँ से होई है? यह के नाता कहत रहे न दुलहिन से कि इनके लगे कम बैठी उठी, अपन इनसे कम बोली बतुआयु। ध्यान रखियो अपन दुलहिन, इनके लगे कम बैठी उठी मोटका नौका लगे। अरे सासू अम्मा, तो वहाँ दीदी का कौनो गलती है, वो का करें? का वो बेचारी ना चाहत हुई कि उनके लड़के पड़के हुए, वो महतारी कही जाए, अपन महतारी बन जाए। अब नहीं हुआ था तो वो का करें वहाँ? चर्बी बढ़े मोटाने से कुछ नहीं हुआ था अम्मा, एक से एक मोट मोट मेहरारू देखो लड़के होई जाता है। अरे हो सकत है बड़े जने के अंदर कोनो कमी हुए, तो अपन ये मेर नहीं कहा जात है, खाली दीदिन का ना बोलो, जौन है ये मेर बोलो ना, अपन ले जाओ डॉक्टर वाक्टर के देखाओ दोनों जने का, अपन कोनो कमी दिक्कत हुए तो इलाज करवाओ। और ये मेर बोले कोनो चीज हो जाता है। रे पतुआ, तुम कुछ नहीं जानत है इनके बारे में। तुम इमहन कुल में ना परो, जितना तुमका हम कही तो उतने खाली करो तुम बस।